हमार आम कैसे फेंके? अरे फेंको। माई, हाँ, गिरा। हमार है, आम हमार है। चोटिनिया हमार आम चोरा के ऊपर से हमसे झगड़ा करता है, ताई? आम हमार है, हम खदी रही। हरजाई भतार गाड़ी। कुल आम फटाफट गिरत चला जात बाटे। अगर आराम आराम से अमवा गिरत त जौन है 2-4 महीना चलत। अगर एह तरह गिरबा त कुल भदराई जाए त हम काउ खाबै, केकरे पेड़े रूखे जाबै हेरै आम। अरे बाप रे बाप, अमवा भेहलाई गवा, देखत हा, तुरंतै फेंक देहस पानी। इतना इतना आम गिर जाता है भगवान। हे बूढ़ा, आय आउ तू जल्दी, बड़ा आम गिरत है। कहाँ कहाँ दौड़ी हम? बुढ़िया त अपना जौन है ना पना रोटी चापत होए। एक ठे मुड़वा गिर गवा। अरे भैया रे, गड़िया आराम आराम से लग जाना है, माँ और मुँह पुचनी हो जाए कुल। अरे, ई तो हमार पड़ोसन चंपा आवत यहाँ। अब हाँ देखी ना, तुरंत ही आम मांगे लगी, "दीदी, दई दे तू एक ही।" हे बहिनी, हे। का हुआ है? अरे, दुइ ठे अमवा हमउक दे तू, बड़ा मन करत है रोटी से खाए के। दुइ ठे अमवा हमउक दे तू, भैंसा से मुँह लेके आई रही, अमवा मांगई बरे। देखत गया सबेरे से बैठी यही, लेकिन मजाल होय कि एक्कउ आम अगर हमरे तसला में गिरा होय, खाली तसला ऐसे सबेरे से लेके बैठी यही। देखा बहिनी, मजाक जिन करा, हम सोचे चली चट्ठ मांग लेई, थोड़ से अमावट गार देई। हे, आ देखा, खाए के आम जुहातइ नाहीं ना, अमावट के चक्कर में पड़ी हैं। अगर तोरे इतना अमावट खाए शौक लगा बा ना, तो बजारे से खरीद ला जाए के जानू। बजारे वाला आम नाहीं निक होत बहिनी हो, जवन ना पेड़े से गिरत ना, उ एकदम बढ़िया होत हो, ओकर अमावट बड़ा निक होत है। हाँ, तो अपने बाप के कह देखी पेड़ लगाई देई ना, बड़ा पेड़े का अमावट खाए के मन करत है। अरे बहिनी, का गोसात हऊ, चट्ठे आम मांगत ही तो। चट्ठे आम मांगत हऊ, जब हम खुदइ एक्कउ नाहीं पाए, यही सबेरे से बैठी है, तो तोहका कहाँ से लिया के दई देई? बहिनी, जो रतियम बीने होबू। अच्छा, रतियम हम पहरा देत ही आमे बरे का? रतियम सोई थे कि आम बीनी थी? बीन के धरे होबू, मजाक जिन करा लइया। हाँ, धरे है तो लाई ले बड़की आई बाटू। आम ओम रात की बिनती नाई फलानी जानू, रात की टांग पसार के खाली सोई थी, आम नाई बीनी। दुनिया भर के धिंगरा ना आवत हिन, कुल आम बीन के लगे उठाए ले जात हिन। बहिनी, तोहार इतना बड़ा पेड़ बा दुआरे के, तोहार दुआरे के नाई बचत है? नाई, हमार दुआरे के नाई बचत है, और आम खाए के ज्यादा शौक लगी है ना, जाए बगिया में बीनी ले, इतना भारी बगिया बाटे। अरे बहिनी, चुप मारे रह तू, बगिया में इतना हगब के बगिया वाला आम खाए। अच्छा, त चिकने चिकने काम हेरे चली यहाँ, चिकने काम एक्को मिले ना, समझू कि ना, जा निकल जा हियाँ से। बड़ा उम्मीद लगा के तोहरे साथ आए बानी, तू तो ऐसन झिझकारत हऊ जैसे लागत तोहार पड़ोसी ना है, कतौ दूरी से आई है। हाँ, हाँ, जैसे लागत है तुम्हार सगी जेठान हो, हमसे उम्मीद लगाए बाटू। अरे बहिनी, जब मेल जोल करबू तब तो जेठान बनबा। यह देखा, यह देखा, आम गिरत है, आ कहत हऊ कि आमन गिरत है। देखा कितना आम गिरत पक्का पक्का। अरे बहिनी, का जानी कैसन ना अबहीं गिरे लाग, हमका लागत है ना गुलहरी खोदत बाटइ। हे, हे, देखा बहिनी गिरे बाटे, ये चारू अमवा दई दे। भाई दई देब, लई लेबू बड़की आई बाटू। इतना आम तोरे गिरे, अरे माई री। अरे बहिनी, लेन दे तू दुइ ठे अमवा। हटा। तो बहिनी गजब हऊ जवन है, कितना कुल आम गिरत बाटे, लेकिन देत नाहीं हऊ एक्कउ। हे, हे बहिनी, चार ही अमवा दई दे। हट जाऊ, नहीं भाई, देब तो काम बड़की आई। तसला, अरे मोरी माई रे। हटा बहिनी, तू तो गजब मेहरारू हो। हमका लतियाए डाबू चट्ठे आम एक चक्कर में। अगर तोका आम खाए के ज्यादा शौक लगी है ना, तो एक काम करा ना, जा हगनौरी वालो आम उठाए कुल खाई ले। इतना आम होई तहार तसला भाई के बहिनी चट्ठ दई दे। एक्कउ न देबै, सीधे से कहत है चली जाऊ, नाहीं तो बा हमसे बुरा के होए ना। लई ले, लई ले, लई ले। लइका तू लई ले। हटा, हटा। ब्लाउज में डाल ले। बड़की आई है, आम वाली भैया। चला ठीक बा, हमरे यहाँ आऊ जिन कुछ हुआ ना, जौन छुछुआत रहा तू। हाँ, तू हमरे ये लकलकाई आऊ जिन, जौन भौकस मुँह लेकर रहू आम खाई बरे। खाए के रहत कहीं बहिनी हमका दे दे तू, हमार कटहरवा बड़ा खाए के मन करत है, हमरे घर तक महकत है और इनके आम चुअत है, चट हमका आम ना दे। ना देब, ना देब, का करबू, ना देब। हम सबेरे से बैठे ही, एक्कउ आम के दर्शन नाहीं भा। अब वहाँ चार ठी पाए तोहरे लागे लाग मिर्ची बड़की आई बे तू। कितना झूठ बोलत हूँ ना, बोल ले। जात आई जिन दे आम। हाँ, जा तू ना काका, हमार पूजा करबू का? नहीं, पूजा करे ला बटबई नहीं करू का, तोहार पूजा करबई। नहीं, तोका देबई तबे तू हमारा पूजा करबू बड़की आई यहाँ। आम तो पाए ही मजे के, लेकिन इनका काव करे देई भैंसिया के। जब देखा तब मुँह उठाई चल देई, बहिनी, दू चार ठी अमवा दई दे तू आइन बड़ी। एतना आम बिन के रख ले है, एका ढाँक देत ही। जात ही बरस करे, बरस कइ के आउब त आमई खाबई। अउ एक महीना तक लगातार अब खाना हमरे घरे ना बने। जब तक आम रहे, खाली आम खाब, आम खाब, आम। हमरे खाना क बचत होए, गैसो क बचत होए, हर चीज के बचत होए। भले पेट झर जाए, पतरी पतरी टट्टी होए, लेकिन आम खाब न छूटे। एक चुम्मा तू मुझको उधार दई दे, ओकरे बदले में, ओकरे बदले में चाहे यूपी बिहार लई ले। अरे पागल सारे, बराते ना यही जौन हकड़ हकड़ गावत बाटा। चोरी करे आई बाटी, शांत रहा, शांत रहा। तू तो यार कहे आम एक चोरी करे के बा। हाँ, और का, आमे चोरी करे के बाटे। अरे तो कहाँ घर में आमे चोरी करबा? हम सोची जो ना बागे ओगे में चोरी करबा। अरे तू चुपचाप आवा, कुल समझ जाब, आवा, चुप मारा, हल्ला रिच्चो जी मचाया। चलो ठीक बा। एक चुम्मा तू मुझको। गउबा सारे, हाँ, गउबा, चुप रहा बस। कहाँ बा आम, आम कहाँ बा? आम कहाँ बा? जल्दी हेर। मिल गया, मिल गया रे सोना, मिल गया। अरे यार, बहुत बढ़िया आम बा। आखिर केकर दिमाग का है ससुर नाती, हमरा दिमाग का है। आखिर बताओ, बागी में के जाए पुटुर पुटुर एक एक आम बिने, हगा में के ढेला मारे। एका हम ताड़े रहे, मेहररुआ ले जैसे लइके आई बिन धरेस, वैसे अपन से चुराइ लेवा गए। एक नंबर आम, बहुत बेहतरीन आम जानते हैं। रुक देखी और कतौ तो नाहीं बैठे। देख ले, देख ले। ससुर की नाती जनाई तोरे मौसी घर आए हियाँ जौन बैठ खात बाटा। बढ़िया से ये खा लो तब चल जाए। अरे सारे हियाँ जिन खा, नहीं मेहररुआ है ना लाठी लाठी मारे। अरे यार का डेराता जब हम बाटी, तू डेरा ना जानते हैं, बढ़िया से पूरा खा ले जाए, खाए के यहीं कुल छितराई तब चल जाए। अबे जब लतियाए जाबा ना अपने आप सही होइ जाबा ससुर नाती, अपन से आए बाटी दूसरे घर में चोरी कराए। तू जा, हम तो यहीं खाब। यहीं खाबा? ठीक, हम जात बाटी आम लेके, जब चापा जाबा होइ जाबा सही। और रुको भाई, मंगलिया चला। हाँ, चला, चला, भागा, चला, चला, चला। आवा, आवा। जानते हैं? हाँ। हम साला रोज राते में झूठे बत्ती लेके बागी में जाइत आम बिनई। अब ना बागी में बिने जाब, रोज ही किया जाए। तू हा चूतिया, कौन जरूरत है बागी में जाए के आम बिने के? सही कहा दिया, बागी में आम बिने जाब, पता लग रहा तो कीड़ो काट लेस तब। रोज आवा करा, यही भौजी बिन बिन रखी, अपन से चुरा चुरा खाए ले जाए। एक नंबर जानते हैं, जब तोरे पास ये दिमाग रहा तो पहले काहे नहीं बताया? आज ही हम देखबे के रहे हैं। चला ठीक है, चुपचाप बोला ना खा हम। ई बतावा, कौने किताब में लिखा बाटे खात के नाहीं बोला जात है? अरे भैया, आम खात के नाहीं बोल जात। के कहे बा? कौने किताब में लिखा बा? हमरे घरे पंडित आयरन कह रहे हैं, आम खात के बोला ना जात। अब पंडित जी कह रहे हैं? हाँ। ठीक, अब ना बोलब, केवल खाब हम। हाँ, हाँ, चुपचाप खा। मंजन ब्रश कइले, अब चलत ही आराम से बैठ के आम खाबई। चली आम खाई ले आपन। हाँ? हमार अमवा कहाँ गा? अरे, अरे मोरी मैया, इतना मेहनत से आम बीन के रखे रहे, का जनी कौन हमार अमवा चोराए ले गवा। रात दिन मेहनत कइ के आम रखत रहे, हम कहे खाना ना बनाउब, आपन उहे खाली आमे खाब। होई न होई, चंपोई हमार आम चोरा के लइ गई बा। हमार ना शंका पूरा एक ऊपर जात है। अब तो एक काम छोड़ब ना, हमार आम चोराइन ही, इनका देहे ना चोरा के लइ चली गई। हाड़, हाड़, हाड़। नदी गाड़ू हियाँ बैठे आई है, कुल ओहर चिरई लागत हइन। हड़ावत तहु काव करी हम? त हमका देखा आई है? हाँ, देखत ही है। अरे मोरी माई रे, बेरानिया खेतवा में गोड़वा धइके बैठे बाटा, केतना बेरा नुकसान कइ दिहा। निकाल ले। निकाल ले है। आई है हमें देखई। माई एक जुगाड़ बताई, चिरई ने हड़ावे के परे। हाँ, बताओ। ये जौन धनवा नाई बाटई है, हाँ। डायरेक्ट खेतवा में जोत के बोई दे। बोई दे? हाँ, चिरई ने हड़ावे के परे। नदी के गाड़ू ऐसे केउ बोए बा, जौन हमहिन बोए दे, जौन खाए के पावत है ना, निपुर जाब, इहो न खाए के मिले। जवान सब करत है, ओका जिन करा, सब से अलग करा तू। हाँ, नदी के गाड़ू अलग करी, जांगन नाय पुरवत आए हियाँ बैठा है, चिरई नाय हड़ावे के। हड़ावत तहु, कई जने हड़ावे। हमका जुगाड़ बतावे आई है न, किरा हऊ नहीं त साँड़े से होई गवा बाटेन है। धाने खेत आए, धाने खेत में मेहनत लगबई करत है। एमे बहुत ज्यादा मेहनत होत है। का रे हे चंपवा? तई केस कूदत आवत है रे, जब आम नाय देत का करे आए हमरे खेते दाड़े? तई हमरे हियाँ आए आम मांगई बरे, जब तोका आम हम नाय देहे, तो तोर इतनी बड़ी हिम्मत बढ़ गई कि तई हमरे घरे में से आम चोराए के लेके चली आए। हो देखा, हो देखा, देहे सनाए ऊपर से आए चोरी लगावई। सीधे से कहत है, जतना आम चोराए के लइके आई बाटू एक तसला ना, इज्जत के साथ हमार सारा आम लौटाई दा, और नाहीं तो जान लो बहुत बुरा हो कई देब हम। तोहरे तो एक्कउ आम ना रहा, कहाँ से एक तसला आम होइ गवा? तू ओकर मलकिन नाहीं हो, हमरे चाहे एक तसला हो, चाहे एक बोरा होय, लेकिन तू हमार आम काहे चोराऊ? अरे भवानी के माई, हम आई के यहाँ खेते में बेरा रखावत है, कब तोर आम चोरावे चली गए रे? देखा, तोहरे सिवा हमार दूसर केउ आम ना चोराई सकत। तुहिन हमार आम चोराए बाटू और तोहरे नजरे हमार आम चढ़ा रहन। इज्जत के साथ हम आपन आम मांगत हई, दई दा, ना है तो वहाँ बुराई होइ जाए। बहिनी, हम जनबई नाहीं करती, तू आम कहाँ धरे रहू, काहे कि हम तोहर आम चोराए के लइके अउबई? हमका चोरावे के होते ना, तोहसे मांगे ना गा होत। तू खूब जानत या हम आम कहाँ रखे रहे, समझू? का बहिनी, तू केतना झूठ बोलबू? चला ठीक है, तू हमार आम चोराए हो ना, आम कुसली चोराए हो के खाए के तो हग देबू, उ तो एक दिन निकल जाए कतौ न कतौ, लेकिन अब तू आपन सामान बचाई लू हमरे नजर से, तब जानब तोहका हम। जा बहिनी जा, जवन करे के कइ लू, गजब मेहरारू बाटे, चार ठे आम मांगे देहस ना, ऊपर से अब चोरी के इल्जाम लगावे, आ तू मोबाइल के लखता बोल नाहीं पाया है। का करे दुनो जनी लड़त हऊ है? का लड़त या, ये झूठे झूठे चोरी हमका लगाए के जात बाटे। का करे उनकरे दुअरवा गई रहू तू? अरे देश के माई यही हो। आम मांगे गए रहन जी, पाँच हाथे के भाई रहे इनकर। अब बस करा यार, केतना खाबा तू, राछत हा का? कब्बे से खाता हम जौन खाए के बंद कर दे। ये आम के स्वाद अलगइ बाटे सर, पेटे नहीं भरत बा। एक काम करा जानते हैं, खाए के एकदम मन भर के जौन बचब ना, चला गाँव बेच दिया जाए। बेच देवा जाए? और का? अरे सारे गाँव वाले के पता लग जाए, हम चोरा चोरा के आम बेचत हैं। हाँ तो बगली वाले गाँव बेचा जाए ना, नहीं तो हर एक टोला में बेचा जाए। ये तो बहुत सही दिमाग लगाया। तो? नहीं चला। ये जौन दक्षिण वाला टोला में का छोड़ के पश्चिम वाला टोला में बेचा जाए। चाहो जौने टोला में बेचा, हमसे केवल पैसे से मतलब है बस। अच्छा, चला, चला, उठा लेगा, मुड़े पे ले ले। चला। चला। आम ले ल्या, आम ले ल्या, गाँव के देसी आम ले ल्या। हे चोराऊ सराऊ, तोहार ई सहूर रहे ना, केहू एक्कउ आम ना ले, ठीक बा? तब कैसे बिचाई? अब देखा कैसे बेचित हम। बेचा। ये एकदम फेमस विदेशी आम लैला, लंगड़ा, दशहरी, चौसा लैला। लेकिन तो देसी आम है, विदेशी थोड़ी है। अरे सरऊ, जौन चीज है ना, ओकर झूठ बोले के पड़त है। जब झूठ बोलबा, ग्राहक अपने आप तोरे लगे अइहैं। ठीक, ठीक, चला। हाँ, देसी आम अगर कहबा ना, केउ न लइहैं, कहिहैं हमरे घरे देसी होत है। अगर कहबा विदेशी आम है, लंगड़ा है, चौसा है, दशहरी है, जानते हैं, आम्रपाली है, लखनऊआ है, तब ले लेहीं। हाँ, ठीक, चला। आउ, ये चौसा आम लैला। ये आम लैला, लंगड़ा, देसी, दशहरी, चौसा लैला, लखनऊआ, जहूराबादी, एक नंबर आम बा, लैला। भैया, आमवा देखावा तो। देखा, देखा। अरे भैया, पूरा आमवा देखावा। भैया, ई तो देसी आम लागत, तो हमरे घरौ बाटे। अरे, पहले एकर जब खाबू, तब एकर स्वाद जब पता लागे ना, तब पता लागे देसी आ परदेसी आ, ठीक बा? भैया, हमका देसी लागत है। रुको, हम बतावत हई। हाँ। ई देखत हऊ ना, हाँ। ई लंगड़ा है, और ई देखत हऊ ना, ई ना चौसा है, ई देखत हऊ ना, ई थोड़ा निकरा बा ना, आम्रपाली है। अरे, का बताई देबा, कहाँ का है? कहाँ का है? सब विदेशी आम, विदेशी, यहाँ अपने इंडिया के ना होई, ई सब ना जहाज से आवत है, बाहर के आम है। देखा है मामा, ठीक है, लत कै रुपये किलो देत ह? एका ना 100 रुपये किलो। 100 रुपये किलो? हाँ। अरे भैया, बड़ा महंगा लगावत ह। तो कितना में लगाई बतावा? 50 रुपये में दे, खोई दे। एक काम करा, 50 रुपये लावा फटाफट, ठीक बा? 50 रुपये लावा, तसला सहित ले जा। का बात कर रहा? हाँ, पूरा कुल ले ले, कुल। बैठा रहा, तुरंत हम लेके आते पैसे। सही लगाई ने? हाँ, एकदम सही लगाया है। का तसलो आपन है? हाँ, जाए दे ना, जाए दे। हाँ, रुका, रुका। लावा। भैया, ला तू 50 रुपया और निकल रही है। हाँ, जा, जा, चल। आम के अंडत नहीं पड़ा बा? अरे, पहले ओका खा, खाई देख ले, तब हमसे जाब। पूरा गारंटी लेते, गारंटी 100%। ई सामने खाई ले, देख ले। निक बा? भैया, ई तो जैसे कचड़ा उचड़ा में गिरा रहा। कचड़ा में ना का, तू नाला में से उठा के लाई है। एका ना पेड़े पर से हाथे से तोड़ के, डायरेक्ट टाइप तोड़ के। तू तोड़ के लाई है? अरे, जहाँ से आवत विदेश से। जहाज से, जहाज से। ठीक बा भैया, अमवा ठीक है लागत है, जा। चली हो? हाँ, और का? चला, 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 अगर अच्छा लागे ना, बाद में बोलबू हमसे, फिर आ जाब लेके। अरे भैया, जा आज खाए त आमे के सीजन बाटे, आवत जा साथन में नहीं। चला, ठीक बा, चली। ठीक बा, जा। आवा, चला। 50 रुपये में पूरे तसला सुधा ही आम पाई गए। आज हम पूरे गांव पता लगाए के रहब कि हमार आम के चोराए के लइ गया, केकर इतनी बड़ी हिम्मत पड़ी हमार आम चोरा के, रसीली बाई का आम चोराए के लइ गया। हे बहिनी हमार, आही देखा, अरे मोरे दादा हो, चोट्टिनिया हो, हियाँ तू हमार आम चोराए के चूसत या, हम पूरे गाँव में हेरत हई, दूसरे दूसरे के ऊपर झूठे शंका करत ही। हे! का बा, कुछ कहू का? काऊ करे हमार आम चोरा के लेके आऊ हूँ? अरे हे बहिनी, बिना सोचे समझे केहू के ऊपर चोरी कैसे लगावत यह? देखा, देखा, इतनी बड़ी चोट्टिन निकल जाबू ना, हम कबो सोचे समझे ना रे। आज के जोन है गाँव गाँव चोरी कर दिया, काल के बियाह शादी हो जाए, जब भतारो किए से चोरी करबू। अरे बहिनी, हम तोहर का चोराए बतौबू? हमार आम चोराऊ और का चोराऊ हूँ? केस तोहर आम चोराए? अरे हमार आम तो चोराऊ चोराउबे किहू, हमार तसलो साथे उठाए लेके चली आऊ। तोका अगर खाए के मन रहन तो एक बार हमसे कह दे होतू, हाँ भौजी हमार आम खाए के मन करता, दू चार ठे उधार दे दे या फिर ऐसे ही दे दे, हम तोका दे दे, लेकिन तोका चोरावे के कौन जरूरत रही? अरे भौजी, तू गलत सोचत हऊ। दुइ ठे मनई आ रहन, बेचत रहन, उन्हने से खरीदे 50 रुपये में पूरा तसला सहित। बस करा, बस, झूठ बहुत बोल चुकू, तोहार बहुत है कि समझू कि ना, तोहार बात अगर हम सीधे सुनत हई, एकर मतलब ना तू झूठ पे झूठ बोला चली जाबू। एक तसला हमार आम रहन, ऐसे तसलो एकदम ऊंच के भरा रहन। हम कहे जो ना एक महीना पूरा चूल्हा ना जलाउब, खाली आम खाए खाए बिताउब। एकर राड़ी भतार गाड़ी के देखाओ, एकर नाश हो जाए, एकर पूरा परिवार निपुर जाए, कुल अमवा चोराइ लेस मोर। हे रे, हे रे, हे, तोर ज्यादा नहीं होत बाटे। नहीं का करबे रे? नहीं का करबे? भैया, हम पैसा दे खरीदे है, दुई मनई से आ रहन, बेचत रहन है, और कहत रहन ना बढ़िया बढ़िया आम बाटे ना, बाहरे का आम है, तोरे घरे ओरे के ना होई। चोरी ऊपर से सीना जोरी करत जा, हे फरुआ कहीं मार दे तो फाड़ के अलगाइन जाबो। हाँ, तो हम चूड़ी नहीं पहने ही। हाँ, चल मार। हाँ, तो कैसे ते कही रे चोट्टिन? चोट्टिनिया कैसे ते हमार आम चोराई दे? कैसे ते चोट्टिन कही और कैसे तोर आम, हाँ? हमार आम अटई, हम एका बीन के रखे रहे, अपन ढाके रहे, हम कहे जाती बरस करी, बरस करी, काऊ तो अपन आम चूसब, देखत आई तब तक गायब हमार आम। तू कौनी गऊ चोराई लू हमार आम, हाँ? तोहार हिम्मत कैसे पड़ी हमरे घरे में आवे के? रसीली बाई घरे में कैसे तू चली आऊ, हाँ? तोरे दुआरे कब हम झाँके ना जात, कैसे तोहरे आम चोरा चल जात? कैसे ना जा तू झाँके? तीन दाई, चार दाई हमरे देवर के चक्कर में पड़ी आऊ ही, अबू का देखे चक्कर में मार दे हो अबू। छोड़। देखा, हमार दिमाग बहुत ज्यादा खराब हो जात बा। देखा बिट्टी, हम कहा था गाँव देश के बिटिया बहिन हो, सीधे सीधे कहती हमार आम छोड़ दा, और गलती करे हो ना तो गलती मान ला कि हाँ भौजी तोहार आम चोराए है, आइंदा से गलती ना करब। हम बेवजह जो ना दूसरे दूसरे के ऊपर शंका करता ही, ओका बेचारी के झूठे हम फंसाए है कि तै हमार आम चोराए है। हे रे हे, तो दूसरे घर से आई ना, मऊ इज्जत करता ही। देखा, अमवा हम खदीरे ही कहा था, तो समझावत है कब से। अब हाँ दाइन देव तो का भतार काटो। सीधे बोलत है तो। दे देबू, बतावा, कैसे दे देबू? तोहर ज्यादा नहीं होत हाँ, का? नहीं, तोहर ज्यादा नहीं होत बा। चल, मार देब, कहा दे, मार दे। मार देब। मार देब। इही तरहिन मार के, इही तरहिन गाड़ देब, तोहर माई बाप तोहर कुछ उखाड़ ना पाई। ए देखा, हमरा दुआरे आज तो हमसे जबरदस्ती करता हो। हाँ, करब हो, जब तू हमार जबरन आम चोराई लेबू, तो हम तोका छोड़ देबै, तोहर प्यार से आरती उतारब, पूजा करब हम। देखा भौजी, हम बार बार तोका समझावत हई, अब हम खदीरे ही। खदीरे हऊ ना, तो जाई जा खदीरे हऊ, ओसे मिलो, ओसे निपटू। आइंदा के लिए ना दोबारा हमरे दुआरे देखाई गयो। ऐसे कैसे? छोड़ आम मारा। छोड़ दे कहत हई। हम कहत हई आम छोड़ देना, ढोढ़ा दबाई देब, निपुर जाबू। हम कहत हई आम छोड़। छोड़। कैसे ना छोड़बू तू? आम कहत हई छोड़ दो सीधे। कहत हई छोड़ दे। छोड़। ना खाम ना खाई दे। हमार आम कैसे फेंके हैं? हमार आम कैसे फेंके हैं? हमार आम कैसे फेंके हैं? माई, हाँ, गिरा। कहत हई आम हमार है। चोटिनिया हमार आम चोरा के ऊपर से हमसे झगड़ा करता है, ताई? आम हमार है, हम खदीरे ही। छोड़। कैसे? हरजाई भतार गाड़ी। चलो, करे जा। नदी गार्डन बहकाई चले गए, 50 रुपये ले गए ना, अब लातो खाबे घरे। क्यों रे?